जब से पैदा हुए हैं, पहली बार घुघरी खा रहे हैं अरहर का। हो देखो, हमरे लोग तो छोटइया का नी कै बाजी खाए है। नहीं रे अम्मा, तै बनावत रहे। अरे अम्मा हमारी एक एक डिश जानैली देहाती। जब से आए हैं, तब से एक से एक डिश खा रहे हैं। मम्मी, रहने दीजिएगा, कल हम और दीदी मिलकर खाना बनाएंगे, आप आराम करिएगा। नहीं बच्चा, का हो, तोहरे लोग जिंदगी भर तो अपने ससुरारी में करई लियो, चार रोज करती आई हो तो अपन बिटिया पाही बना खवा दी तो बच्चा हमरे शौक लागत है। या बहिनी, बिटिया में सुखी रहत ही अपने अपने घरिया, तो दुई रोटी महतारी ज्यादा खात ही। अब देखो, जब से आई ही तोहरे बड़की दीदी, अरे तब से बहिनी हमें कब्बो बेराम नाई भएन। और जो तो ये अपने घरे चली जाली अपने बूढ़ा लगा, तो हमें जान परी कितना बेरामी धइले बा हमारे चिंता क। तोसे अपने ससुरे का कौनो बतियो नाई बताई, तौने पहिया का नी का चिंता करे डारा ले। हाँ, ठीक करती हैं दीदी, मत बताया करिए मम्मी को। ये हमको सोचने वालों में से लग रही हैं, इनको कुछ बता देंगी तो ये सोचेंगी दिन रात। हाँ, तो है। अरे हे अम्मा, अरे हमरे वीडियो देखा वालन का बताई दे रे कि अरहरी का घुघरी कैसे बनत है। क्या न कहियो पानी वानी बरसे, अगर उनके लोग के यहाँ तो बनवा खाए लीहैं। हे अम्मा, लेकिन तो बहुत जने के होई अरहर, बहुत जने के नाई होई, नहीं रे। अरे तो बहिनी, खड़ा अरहर मिलत है, बनियवन के यहाँ जइहे ये तो खड़ा अरहर मिल जाई। ये अम्मा, तो देर ना कर, बताई दे रही है। हाँ मम्मी जी, बताइए, हम भी सीख लें। अरे हमें कुछ करे के नाई बा, अरहर नीक के फटक लिए, बिचारी लिए, और अगर जो घरे ना अरहर हुए तो बनिया के यहाँ खड़ा अरहर मिलत है। अब अगर दुई चार परिवार हो बहिनी तो एक पौवा बहुत है। ओका नीक के धोई लिए, धोई के कुकर मा पानी डार दिया, चार अंगुर पानी हाथे से नाप लिए और नून डार दिया, तका मीठा सोडा थोड़ेक डार दिया। ओकरे बाद बहिनी लगाई दिया सीटी, ओका बंद कर दिया ढक्कन और तीन चार सीटी जब होई जाए तो घंटिया बंद कर दिया। ओकरे बाद अम्मा काव करे क है? ओकरे बाद बहिनी जब देख लिए खोल के ढक्कन और हाथे से दबाई दिए कि फूटत है बढ़िया गिलहू गिलहू, अगर थोड़े कमी रहे तो एक पसर पानी और डार दिए, फिर से सीटी मार दिए। और बहिनी ज्यादा सीटी न लगाओ, हो सके तो गली जाए। और एका भियावे उयावे के नाई बा, खड़े डारे धोई का अरहर, ई नाई कि भियाई के बनावे। ओकरे बाद जब अंगुरिया से दबावे दनवा गली जाए, हथवा से फूटी जाए, बहुत ना गले, हथवा से फूटी जाए दनवा। ओकरे बाद निकाले भरुआ मरचा के बुकनी और नून, तनिक करुक तेल और दो चार बूंद नेबुआ का रस गार लिए। और बहिनी मिलाई के कुल सौनी का कच्चा प्याज काट के छोट छोट कतरी के ओकरे बाद में खाए, बहुत अच्छा लागी। अरे वाह, वैसे आप भी टेस्टी बनाई हैं, वैसे सबको बता भी दी। अरे अम्मा, हमार भाई में, हमार बहिनी है, हमार माता पिता अगर खाए होइहैं तो कमेंट में जरूर लिखिहैं। हाँ, जो जो खाए होंगे वो लोग जरूर लिखेंगे कि हम अरहर की घुघरी खाए हैं। हाँ बहिनी, सही बहिनी, हमें पढ़ के सुनायो तब। हाँ रे अम्मा, पढ़ के सुनाई जाई और रोज लाइक होत है कमेंट पढ़ के सबका। अच्छा रे अम्मा, जब छोट छोट रहे ना, पनिया बरसत रहा, तब तक घुघुरिया बनावा करत रहे, नहीं? हाँ बहिनी, हाँ, जब पानी वानी बरसत और बढ़िया लागत है का खात। हाँ, हुआ कितना मौज है नैहरे मा महतारी के बल पर। ससुरे मा तो केउ दुखो नाई समझे वाला रहत। हमार तो मना कहाला कि बियाह गौन भइले ना होत तो नीक रहा, अपनी अम्मा लगे जिंदगी भर रहित। अरे मम्मी है भी वैसे सीधी कि इनको छोड़ने का मन नहीं करता है। मम्मी को देखकर हमें अपनी मम्मी की याद आ जाती है। बकिर तो डोना एक कमी बा, मुँह हरदम सिकोड़े रहली, बनाए रहली, जान पर केतना दुख है। अरे बहिनी, हमार मुँह ऐसा है। तै तो अपने बियहवो के दिने नाई खुश रही होबे, ऐसा रहा होई मुँहा। अरे नहीं, खुश रहती हैं। ये जे सोने का गौरी पूजत होई ते हमरे अम्मा का सासू के रूप में पाई। अम्मा हमार पूरा दुख दर्दवा समझैली। देखने में ही लग रही हैं। हाँ तो है। ये बहिनी डोना, जब से तू बच्चा बियाह के आयु, हमरे बहिनी का इतना सुख होई गए, हमरे बच्चा के दुख दर्द समझत हियो। अरे अम्मा, तो हम भागदार रहे तब नीक देवरानी पाएन रे, बहुत जनी तो घोड़मुही देवरानी पाई जाइली। दीदी, मिक्सी है आपके घर में? हे अम्मा, मैक्सिया कहाँ है जौने मसाला पीस जात रहा? ए बहिनी, टड़ो धरा बा, हमरे डर लागल, खर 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 करत है मारा, हम नाई ओमा पीसित घसित, हमरे लिए सिलिए लोढ़ा नीक है। तो दीदी, कल उतारिए उसको, मैंगो शेक बनाया जाए। मैंगो शेक बनइहैं रे अम्मा, बिहान उतरवाई दिहे तो। आप जानती हैं दीदी, पी हैं मैंगो शेक? हाँ, हाँ, जानित बाटी। निमकी का पापा लइके गए रहे, एक दाई तो पियाए रहे मैंगो शेक। पियर पियर रहत है, जस के, अरे उहे मने पियर पियर रहत है। दीदी जी, आपके मुंह से कुछ निकलने वाला था ना? हाँ, निकले वाला रहा, लेकिन तो बहुत तो भैया बहिनी हमरे ऐसा है जे खात के वीडियो देखा लही मारा, आधा बोले ना, आधे पे रुक गए। अरे बाप रे। दीदी, फालूदा कुल्फी आप खाई हैं? अच्छा, रुक जाओ, रुक जाओ, सोच के बताइत है। सोच कर बताएंगी? हाँ, हाँ, सोच के बतइबै। हाँ, हाँ, होश होइगा, होश होइगा। अरे, जैसे सेमैया रहत है, चवामीनवा रहत है, वैसे उज्जर उज्जर रहत, बकिर तो खाओ तो मुँह ठंड ठंड होइ जात है। उज्जर रंग का हुअत है नहीं, वहीं पर तनिका गाझ घत तनिका हल्का गुलाबी उलाबी डार दियाला, डेकोरेशन कइ दियाला। तब तो आप बहुत चीज खाई हैं। अरे डोना, हमार मना कहाला कि अपने अम्मा का लइ जाइयो, जतना मेर का डिश होत है, कुल मेर डिश खवाई दिए का। का रे अम्मा, लइ चली एक दिन, कुल मेर का डिश खवाई दी तोका। अरे नहीं बहिनी, एक दिन कुल मेर का डिशा खाब तो मर जाब। भत तोरे के तै डिश खाए मरबे रे। हाँ, मने देखो, ई कहत बा हम मर जाब खाए। अरे दीदी, जानती हैं, मम्मी का कहने का मतलब है कि एक ही दिन में पूरा खा लेंगे तो कुछ दिक्कत ना हो जाए। इनको ले जाइए, लेकिन धीरे धीरे दो चार आइटम खिलाइएगा। अरे अम्मा। नाही बहिनी, कहाँ हम्मै लइ चलबू कुल खवावे, रहइ दियो। हाँ रे बउरहिया, कि जौने तक कबो मरि वरि जा, ओकरे बाद मा हम पछिताई कि अपने महतारी का कबो निक निक चीज खवाहू लइके ना निकरी रहन। बिटियन का कौनो वैसन चीज नाई बाकी करे के चाही कि महतारी मरि जा नैहरे का, तो बाद मा रोवै और पछिताए कि अपने अम्मा का हई नाई खवायन, अपने अम्मा का हई चिजिया पहिने के दइ दिहे होइत तो बड़ा नीक रहा। हम्मा वह मेर नाई करे के बा रे अम्मा, हम जौन कुछ होई कुल शौकवा पूरा करब आपन। अब बिना तोका खवाए पहिनाए रहब नाई। तो हमार असिल जुगुर छल्ला रे प्रीति, प्रीति नाव नाई। हाँ दीदी, आपकी सोच बहुत अच्छी है। चाहे ससुराल वाली हो जाओ या मायके में ही रहो, लेकिन माँ का सपना पूरा करना चाहिए। हाँ तो है।